कहती भौजी, अरे मोटका दीदी काहे ले आई निर्वही करवावे? अरे मोटका दीदी हमारी एक्का दुइ दिन की खातिर मेहमान आई है अपने नैहरे, मेहमान नवाजी करे के चाही कि इनका खुरपा लइके पकड़ाई दिहे, चला निरावे चना। जौन मनई 1 घंटा खातिन, 1 दिन की खातिन आवत, वही के मेहमान नवाजी करी जात है। आ जौन मनई आवे महीना 15, 2 महीना का रहे, वही के थोड़ा मेहमान नवाजी करी जात है बच्ची। सही कहिन हमारी भौजी, जौन मनई 1-2 घंटा खातिन आवे, वही का मेहमान नवाजी करी जात है। हम तो हियाँ अब रुका आयन है, तब कई दिन बैठी के खाबे बच्ची? मतलब धंधा ना करबे तो हमें खुदे रहाई से ना होई। आ धंधा वंधा करे के हमार आदत ही परी है अपने ससुरे में, यहाँ बैठे बैठे खाए में हमका नीका नहीं लागत। अरे मोटका दीदी, तुमहू बैठ के रहाई से नहीं हुआ। अरे 2-4 दिन का आई तो अपन जौन है कि अपन अम्मा के लगे रहा, महतारी के लगे, अपनी बढ़िया आराम से परे परे खाओ, हाँ, मेहमान नवाजी करा तुमहू जौन। अच्छा ये गिटिया, ये निराए रहो, ज्यादा बातें ना आवे, कपर कपर करन जुटी। अरे निराई तो है भौजी। हाँ बहिनी, एक आधे दिन का, एक आधे घंटा का आवे तो भला बैठे खाए। जौने बा बहिनी हमारी भौजी है बीत की, एक्को दिन का बैठा खवाए नहीं सकती। हाँ बहिनी, मायके आन है, आ लड़ी झगड़ के आन बहिनी, तब तो ना धरती धरी है, तब तो जानती है कि अब इनका कहूँ ठिकाने नहीं न नैहरे छोड़ी, तब तो काम करे इनका परी बहिनी। हम बहिनी आई तो नहीं रहन, अपने आपे कहिन कि लइ लियो खुरपा, चलो हमारे साथे निराया चलो, तब का मना कर दई बहिनी। यह आए बहिनी, अगर आपन पति न ध्यान दिए, तब फिर समझो बहिनी, नैहरे वहाँ ठिकाना नहीं ना। अरे मोटका दीदी, अरे पहिले रहतू रहे गौनई सौनई सुना, खूब सुनौतू रहे, हम तो तही नान्हिन की रहे ना। अरे एक आधी गौनई सुनाई दियो मोटका दीदी। कौन गौनई सुनाई भाई? गौनई सुनावे का मने नहीं करत है। काहे का मन नहीं करत है बच्ची नंद? अरे सुनाई दियो, सुनाई दियो, अपन खेत निरावा जात है, सुनाई दियो। चना बढ़िया होइहैं, सुन सुन के गौनई चना और फुलिहैं फरिहैं। ए भौजी हमारी कहती तो सुनवाइन का पारी। भेजै ना एक्कौ पतिया पिया परदेसिया। भेजै ना एक्कौ पतिया पिया परदेसिया। पिया परदेसिया हो पिया परदेसिया। भेजै ना एक्कौ पतिया पिया परदेसिया। 12 बरसिया पे लौटै विदेसिया, 12 बरसिया पे लौटै विदेसिया। दुआरे डरै खटिया पिया परदेसिया, दुआरे डरै खटिया पिया परदेसिया। भेजै ना एक्कौ पतिया पिया परदेसिया, भेजै ना एक्कौ चिट्ठिया पिया परदेसिया। कहत सुनत जब भीतर आई, कहत सुनत जब भीतर आई, घुमाई मारे तकिया पिया परदेसिया, घुमाई मारे तकिया पिया परदेसिया। भेजै ना एक्कौ चिट्ठिया पिया परदेसिया। अरे मोटका दीदी, अरे बहुत बढ़िया बढ़िया गौनई जानतू है। का करी बहिनी, झिनकुआ के बप्पा के बहुत याद आई रही, लेकिन झिनकुआ के बप्पा इनके बहुत ऊपर गुस्सा लागत है। देखा, जब से आए न बहिनी, बप्पा हमार लइके आवा, एक्को दिन फोन नहीं कर सका। अरे लड़ाई भिड़ाई बहिनी कहीं के घर मा नहीं हुआ था मेहरिया मनसवा मा, लेकिन बहिनी हमहिन फोन करी, हमरिन सब धर गर्ज है, हाँ, खुदा अपना फोन नहीं कर सकत है। यही मारे बहिनी मेहरिया कमजोर बैठती हमेशा। काहे कि मेहरिया बहिनी कमाती धमाती नहीं न, मनसौधू कमात धमात है, त मनसौधू अपना का राजा समझा करत ही। लेकिन बहिनी, अब की हमहू परण करे हन, अब की हमहू अपने आप से परामिस कर लीना कि अब की चाहे जौन हो जाए बहिनी, चाहे मायके में ठिकाना ना लागे, लेकिन बहिनी हम ना जाब त ना जाब बिना फोन करे। जब तक झिनकू बप्पा फोन ना करिहैं, जब तक लिए आने नहीं है, जब तक हम ना जाब त ना जाब बहिनी। ना जइहैं मोटका, ये हमारे खोपड़ी पहवारा भुजिहैं। लेकिन बहिनी, हम कहू खोपड़ी फोहारा ना भुजबे, आ कहू के माथे ना रहबे बहिनी। हाँ, हम चाहे जहाँ रही बहिनी, अलग कमाबे खाबे, लेकिन ना ससुरे जाब, ना नैहरे का माथे रहब। अब यही भी अगर सब बिटिया बहिनी बहिनी करे लागे कि ससुरे यहाँ अगर भगाई जाए या भाग आवे लड़ाई दंगा करके, मायके वाले बहिनी ठिकाना ना दिए, तो अपने आप में यहाँ इतना जौन है हिम्मत रखें कि अपने आप कमाई खा सके, कुछ भी करके खाएं, लेकिन नैहरे वाले के सर पर हुआरा ना भूजें, ना नैहरे वाले के सर पर रहे का चाहिए। हाँ, उनका तकलीफ ना हुए बहिनी। काहे से बियाह शादी होइ जात जौने दिन से बहिनी, बिटिया होइ जात परार। हाँ। देखियो बहिनी, यह मोटकी हमार नंद हमहिन का सुनाए रही। काली हमारी दुर्गावती देवी बहिनी कमेंट करिन ना कि बनवारी जी मोटका जीजी को क्यों मारते हैं, ये बहुत अच्छी हैं। हाँ बहिनी, का करी, मनसवा ही बीत के हाथ है। बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। दीपा बहिनी मिल्कापुर से हैं बहिनी। हाँ, एक कॉन्ग्रेचुलेशन। अक्टूबर में आपके बेबी गर्ल हुई रहे, तब हम जरूर आपके नाम से वीडियो बनान है। दीपा बहिनी फ्रंट पर लिखा वीडियो में है और नाव लिखा हुआ वीडियो, जाके देखो जाए, आपके नाम से वह वीडियो बनी है बहिनी। तो दीपा बहिनी काली कमेंट करिन ना, बड़की जिज्जी रो मत, मुझे भी रोना आ रहा है, अपने साथ लेकर चलो, दीपा मिल्कापुर से। हाँ बहिनी, का करी, परेशानी ना तनी भारी हमरे ऊपर आई गई। चलो बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अब वह वीडियो बहिनी जाए के देखो जाए, दीपा बहिनी के नाम से वीडियो बनी है। अक्टूबर में यहाँ बनाई दिया रहा, जब आप मैसेज करे रहे कि जौन है हमारी लड़की हुई, तो बहिनी कमेंट करके वह वीडियो में जरूर बताए। वही में अगहे फ्रंट में यहाँ टाइटल में यहाँ लिखा है दीपा बहिनी के भई बिटिया। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। इशिका शर्मा बहिनी हमारी लिखिन है कि दखिनहा जीजी मुझे बहुत अच्छी लगती है मैं, मस्त वीडियो। हाँ, तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। इशिका शर्मा बहिनी, अबे दखिनहा ललका दुई जनी बहिनी छोटका मंझिला ओरी अपने ससुरे में, हम तो मइके चली आन अपने पति देव से लड़ाई करके बहिनी। तो आपका बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अब वीडियो का देखे के लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद। और वीडियो को लाइक जरूर आप लोग कर दिन करो। एक हमरे भैया हैं कैफ खान, लिखिन है दखिनहा जीजी आप बहुत बोलती हो, अच्छा लगता है। भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। दिव्या आरबीएल चैनल का जरूर भैया सब्सक्राइब कर लिहा, वीडियो में यहाँ प्यारा सा कमेंट कर दिहो, लाइक कर दिहो। एक हमरे भैया बंटी हैं, लिखिन है हर बार गाना स्किप करना पड़ता है। तो बंटी भैया आपका गाना नहीं पसंद आवत है, कोई बात नहीं ना, लेकिन अब हमरे जितने भैया बहिनी व्यूअर हैं सबका गाना पसंद आवत है। और गाने के माध्यम से भैया जौन है कि हंसी मजाक चला करत है और जौन है कि अपने सुख दुख सब व्यक्त होइ जात है। हाँ भैया, और स्टोरी भी चला करत है, ये लिए गाना बीच बीच में एंजॉयमेंट के लिए जरूरी भी रहत है। तो भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। और दिव्या आरबीएल चैनल हमारा नाम है भैया, तो जरूर सब्सक्राइब कर लिहो और वीडियो को लाइक कर दे, फिर से प्यारा से एक कमेंट कर दे भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद। हमारी संजू पांडे बहिनी कमेंट करिन ना है कि दादी जी छोटका से ना लगा करो, नहीं तो पटक जरूर देगी। हाँ बहिनी, छोटकी तो हमार तेज हइये है, तो मुँह लगी है तो हम तो हियाँ मइके चली आन, पटक पुटक दई। अब तो हम समझावई खातिर नहीं बैठी हैं। आपका बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अब बिटिया कैसी है जरूर कमेंट में यहाँ लिख के बताए, ठीक है? आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, धन्यवाद। अपर्णा बहिनी, रश्मि बहिनी वाजपेयी, मम्मी सब लोग वीडियो देखती हैं, सबसे पहले धन्यवाद। और लिखिन है अपर्णा बहिनी कि बनवारी भैया माफी नहीं मांगने वाले हैं। देखा बहिनी आगे का होत है। और लिखिन है रो धो के मायके जा तो रही हो, खुद भौजाई घर से भगाएंगे, तही कौनो प्लान ना बनाए बैठी। हाँ, सही कह रहा है बहिनी, सही कह रहा है। अब यही ठई बहिनी भौजाई हमारी बैठी हैं, कुछ कहे वाला नहीं ना बहिनी। हाँ, तो आपका बहुत बहुत बहिनी दिल से धन्यवाद। मम्मी जी भी बहुत वीडियो देखती हैं आपकी, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। हाँ, पलनवा तो बनाएन है कि भाग जाए बहिनी, दो चार रोज रुक के हम खुदे भाग जाबे इनके लगे से। हाँ बहिनी, का बताई, सुनती ही कान लगाए। देखा बहिनी, कान लगाए सुनिन रही। अगला कमेंट करे रहे हमरे अमित यादव भैया, लिखिन है नाइस वीडियो जीजी। अमित यादव भैया, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अब भैया दिव्या आरबीएल चैनल है, जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, यही इतना प्यारा प्यारा कमेंट कर दियो। वही के बाद ये अगला कमेंट करिन है मनीषा वर्मा बहिनी, विशाल वर्मा, मनीषा वर्मा अयोध्या से, नाइस वीडियो फॉर वॉचिंग। तो बहिनी आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद, आप हमेशा हमारी वीडियो से जुड़ी रहती है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। और वीडियो को जरूर आप सब लोग लाइक कर देन करो। हाथ जोड़ के निवेदन है कि जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए जरूर सब्सक्राइब कर लिए, हमारा सपोर्ट करत जाए। बहुत बहुत सबका दिल से धन्यवाद। बहिनी हरा हरा चना है, जेका खाए को चटनी वटनी पीस के लाया। अब बहिनी यही बैठ के खाई लियो आए चना का साग। लेकिन बहिनी हमें भौजाई के आ रहा है, बोलौबो ठीक नहीं, नहीं तो हमें इनका ठिकाना नहीं ना आप लोगन का कहाँ से बुलाई लई। चलो बहिनी आज्ञा दियो, तब तक के लिए बाय बाय।